अचानक से कहाँ? अरे, कहाँ, पूछबइ मत करा। क्या हुआ? बहुत गड़बड़ हो गया। क्या हुआ? अरे, तोहे नाहीं पता बा? यह प्रयागराज में हो, तोहे नाहीं पता बा? अरे, सुनबू पहले? बात तो बताएंगे, क्या हुआ? अरे, उ कौन एसडीएम रही, ज्योति मौर्य, सुनत ही पढ़ लिख के दूसरे से, मतलब, अफेयर उनका चला था, दूसरे से, मतलब, चक्कर चला था। क्या हुआ? आपको क्या टेंशन? अरे भैया, हम बहुत डरात है। तोहार एक ही पति अकेले है ना, और केउ बा? है एक नाते हम घबराने, माई कहे, पहले रख तू, पहले पढ़ाई सढ़ाई बंद कर तू, पहले कलम उलम धई दे, पहले सुनबू पहले। क्या हुआ? हमें याद तो करने दो। अरे याद करू, बाद में याद करू। अरे कहत ही ना, माई कहेस जाए के ओहू के लिया आवा, नहीं पता लग वो कोनो संगे भाग भूग जाए तो गड़बड़ हो जाए। हम न जाब घरे। शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। ए दुल्हनिया, दुल्हनिया। का होई अम्मा? आज के मोबाइलिया देते न लखी। ए नाहू बूढ़ा ने पता नहीं कितना मोबाइल देखत हिन दिन और रात। का देखबू? दे, कुछ लगाई देखत रही। दे लगाई कुछ देखत रही, न तू कुल खाई ना तू हमें देखा भी तू ना रहते आई हो। बुढ़ाई दाई मोबाइल देखी। हला देख ला ना देबे में तू अपने बेटऊ साग लगाए लगबू तब कहला। दे। एमबी रहे दीहू। लगाई दे। अब तो हम लगाई दे, का देखबू? लगाई, जौने लगाई तौने देखी। आज के लगाई दे, तू पतो काहे गुस्सात हऊ? का लगाई दे आई हो? नेट ऐसे नहीं रहते, कुल खाए ना होत हम भी तू दिन भर लाई के। अरे गुस्सा जिन, लगाई दे, आज के लगाई का दे। देखबू? गाना देखबू, पिक्चर? तुहू हो बुढ़ाई दिया, हम गाना देखब? अच्छा, हला। न्यूज लगाई दे। न्यूज? हाँ। हला, हला। पढ़े लिखे और आज के समझदार हो तब कहत है तुम्हें। हला, लई जा, मगर हमार एमबी कुल ना खतम होई, चालू कइलू पाऊ, जाओ ये बिचकी दाब दू तब चालू होइ जाए। ठीक बा। और एमबी कुल खतम जिन किहू। अब भाई वीडियो कॉलिंग करी, कहाँ से बतियाब तब हम? अरे इतना मत चल लो। मत चल लो, जा लइके आई है। यहाँ बुढ़ा ने पहुँच जाई मोबाइल, जो मोबाइल अच्छे खलिया सोचब देखा भी तू, ना वो चली आई मोबाइल लई जाए। आवे अब काल तब देई थे, नहीं तो खतम कर। आरोपों से चर्चा में आई एसडीएम ज्योति मौर्य की आजकल हर कोई चर्चा कर रहा है। उनके पति ने उन पर बेवफाई के आरोप लगाकर अरे बापा हो बापा, दूसरे से प्यार करत है। बापा रे बापा, देखा ये एंकर। बापा बतावा ला, एंकर भतार इतना बढ़िया से पढ़ाएस लिखाएस, दूसरे से प्यार करत है। बतावा, सही कहा बा है, बिटिया के पढ़ा ले लेकिन पतोहुन के ना पढ़ावे। हमरा भी एक मिला भेजे बा है, पढ़ावे भेजे बा है छोटकी के। बतावे ले। कैसन अम्मा हमार बैठ के बरबरात हईन? अम्मा हो। का रे? का भवा? आज के है निजुअम देख। का तू बरबर बरबर लगी तो भाई हम का चली देखी कैसन अम्मा बरबरात हईन। देखी का है? हाँ देख भाग गई। के भाग गवा? आ उहे भाग गई। देख। ई तो ज्योति मौर्य हवई भाग गई। पढ़त रही, यही देखत है का बाई के। का सोचत हऊ अब? हम तोहू भेजे अपन पतोह पढ़ावे ना। हमहू सोचत है वो गए पढ़े छोटकी। छोटकी गई पढ़े, तब तक कूदत गऊ तो जनी कतरे मत भेजा, मत भेजा ना, देखू है, उहो ऐसे करे आई हो। अरे बिटिया पढ़ाई मगर पतोह ना पढ़ावे आई हो, पतोह कबो ऊपर ना चढ़ावे आई हो। ना जानत रहे रे। ना जानत रहे। हम यही कहत रहे, हम कहे हम पढ़ ले तो जनी कतरे नाही तू जिन पढ़ा। अब उन पढ़ाई, वही पढ़ात हो तब ना आई हो। अनहु रंडो देखू ऐसे भागे हैं। भले जाके कह दू तू आग लगाओ। नाही, चलत ही वहाँ कहब, कह देब, जो भैया लियाए का, देख हाँ। ऐसे ऐसे बात होता। कह देब, अबे बैठी है यहाँ नादी पाई के, जाए के बेटवा कहा, चाहे बेटवा समझावा, चाहे ना बैठी हो नादी पाई के। जा बेटवा समझावा, कह दे, चला जाए, ओके लियाए के आवे, आवे बनवाई खियाए और आए रही, बहुत पढ़ चुकी, समझू कि नाई? भेज दे। भेजबू कि जाऊ, यहीं बैठी रहू, नाक नुकुरा तोहूँ कटवाऊ हमारा। अब जात ही रे, का चिल्लात रहत है? दाँत तोहूँ कटबे करे हमरा। भले आपन मोबाइल, चिल्लात रहत है। बूढ़ा नाही ते बताए होतू तो हम कब्बे गए जगह में जा सोवत हन, उठावा जल्दी से। हाँ, जात है। आए हैं। जा बूढ़ा राज, जा, जा रंडऊ नाही ते। आवत मोबाइल मांगत हूँ ना, देखा तारा पतोहिया ऐसे करे। आई हो, अपने पतोह बहुत समझाए ना पाऊबू ना, समझावा जा, देखी कैसे लियाई, कहाँ से आउबो ना करे, हम जात है। ए बेटा ना, सुनत है? भैया, ई नदिया गाड़ा कुछ सुनबे नाई करत है, दिन भर सोवत रहे। अरे भैया! का माई, सोवे देते रे? कुछ सुनत है? कुछ ना, सोवे दे। ये ऐसे ना सुने, एक एक हम बतावा। अरे! अरे, का माई? कुछ का रे? सुनत है कि नाई तै? अरे, का रे? कैसन पानी कैसन अड़ाई देते? का रे? कुछ सुनत है? अरे का सुनत है? तैसे कैसे हकबकान है? का भे? करे माई, का भरे? कैसे हकबका के पानी डाल दिए? दिना रतिया तै सोबे करबे का? कमन काम धंधा करी है, बरसतों में कुछ काम होत ना, का करी बताओ? भाग गए। भाग गए? हाँ। के भाग गए? ऊ का कहत हन कि के भाग माई? के तो मेहरिया वैसे ही भागे। माँ मेहरिया भागे? हाँ। अरे हम ना समझ पाते, का कहे चाहत है बोलबी? का बताओ? ऊ का कहत हन कि डीएम रहे कि एसडीएम रहे, वही भाग गए। कहाँ के डीएम एसडीएम भाग गए? अब पता नहीं कहाँ के रही, हम न्यूज देखत रहे बेटवा हो, प्रयागराज की रही। प्रयागराज के रही? का? के का? कोनो भरोसा नहीं बा मैं। अरे पढ़ाई देतू, कुछ तो होई देतू, कोनो नौकरी मिले तो फिर आए घर। का करे घर आए के, गोबर पानी करे तोहार? वो मेहररुआ ही रही, ओकर आदमी भेज रहा पढ़े। वो भाग गई? हाँ। ये भैया बड़ी समस्या, तो का करी, जाए लिया ये? जो लिया के। तो का कही, कह दी तू भाई पढ़ लिख भौ चला घरे? हाँ। अरे। नहीं, इनका माई बीमार बाटे बहुत। अब माई बीमार बा, बताई देब तब ही। हाँ। जाए लिया के भाई। नदी गाड़ू जब भाग जाए तब जाबा लिया के उबे। भाग जाए, भाग जाए। हाँ। बैठा का, हमार मुहवा का देखत है यार? जात है। अबे बड़की आई, हमें चल लाग गई है। अब्बे जात है। हाँ, जा। हाँ, अब्बे जात है, अब्बे जात है, लिया के, टेंशन नहीं ले। हाँ, जा। अब्बे देखिए तो नदी गाड़ू कहीं गए है ना, अगर आज ना लिया के तब बताई, भागे तो अगर बेइज्जती हो तब नहीं हम बताई। का बा अम्मा, कहाँ जात हो कहू? तू सुना ले हमार चार बात, कहे तब? का सुना ले, जौन हमें चिल्लाऊ, ओके ना चिल्ला तू उतना तेज। आई हो। अरे, अरे। अबहीं हमहू देखे सही से। तू जब बताऊ तब गए घरों में लड़के देखत रहे। अरे, ओखर ने आदमी बहुत पढ़ाएस लिखाएस, ऋण कर्जा कई पढ़ाएस, चपरासी नौकरी करत रहा। ऐसन में फूक दे बढ़ जाए आई तुरंत ही। एनाहू भेज रहा नहीं इलाहाबाद पर, आई बोलाई ली। और हमार सबके नाक नुकुरा ना कटे, हम सब बर्बाद है, हमरे सबके बेइज्जती होए। आई हो। काहे है? गबा नहीं। तब तो हरकत रहे ना, ओनाहू जाए, ओनाहू बेइज्जती हो सही है ना, मेहरी कहा बहुत करते ना, मेहरी कहा। तो औरत कहा नहीं करते, तब तो वही तो किया वो। आज तो समझे, समझे। का चिल्लात रहा तू हमेशा? चिल्लात वो ऐसा ना होए। नहीं, जब कह तब तुम्हें पता चले, ऐसा ना हो। देख लिया का आवत है। जानू अम्मा, का भा, कहिले तू? का कहिले, सही कहा था, नेवल लागे तोहई बहुत। आजकल बिटिया पढ़ाई ले, मगर पतोह पढ़ाई ना भेजे, समझू कि ना आई हो। तू तो केहू कहे नहीं कर, तू केवल वही छोटकी छोटकी तोहई देखू, पढ़ के लाभ दे तोहई। मरबू ना तोहई दई दे लइहे जाऊ। हमार तो कहा करतू ना। अब का देखत हो? ज्यादा बोलू जिन। गबा नहीं। चला ठीक बा, हम जात हई। हाँ, जा। जात हई, देखित लियाई का थन, अगर नाक नुकरा कटाए ना, तो हम कुछ पूछत थोड़ू तो हैं। आई है। जात हई। बप्पा रे बप्पा, कुल मिला हमहिन कहि के रख देत हन। अगर आज वो ना लियाई कान भगवती के लूटू तब बताई हन। रह जाइए। अचानक से कहाँ? अरे, कहाँ पूछबई मत करा। क्या हुआ? बहुत गड़बड़ हो गया। क्या हुआ? अरे, तोहे नाहीं पता बा? यह प्रयागराज में हो, तोहे नाहीं पता बा? अरे, सुनबू पहले? बात तो बताएंगे, क्या हुआ? अरे, उ कौन एसडीएम रही, ज्योति मौर्य, सुनत ही पढ़ लिख के दूसरे से, मतलब, अफेयर उनका चला था, दूसरे से, मतलब, चक्कर चला था। क्या हुआ? आपको क्या टेंशन? अरे भैया, हम बहुत डरात है। तोहार एक ही पति अकेले है ना, और केउ बा? है एक नाते हम घबराने, माई कहे, पहले रखतू, पहले पढ़ाई सढ़ाई बंद कर तू, पहले कलम उलम धई दे, पहले सुनबू पहले। क्या हुआ? हमें याद तो करने दो। अरे याद करू, बाद में याद करू। अरे कहत ही ना, माई कहेस जाए के ओहू क लिया आवा, नहीं पता लग वो कोनो से भाग भूग जाए तो गड़बड़ हो जाए। हम ना जाब घरे, हम नहीं जाएंगे घर पर। अरे तू चलबू कि नहीं? हम नहीं जाएंगे, बोल दिए ना। काहे ना चलबू? तुहू भगबे हो का दूसरे के संगे? ना चलबू? आपका दिमाग सही है कि नहीं? मैं इतना पढ़ लिख कर इतना, मतलब, अपने आ चुकी हूँ, मतलब, इतना पैसा दिए आप तब पर भी। हम ना पढ़ाई देब ना। क्यों? अरे पढ़ाई ऐसन चीज अच्छे अच्छे के बदल देत है, पैसा होए लगा, समझू? पढ़ लिख के तुहू कुछ हो जाबू तो भुला जाबू सूरज के। क्या बदल फिर उनवा से ना पूछबू। क्या मतलब एक लोग हो गए, सारे वैसे ही होंगे? तू चला बस, हम तोहे ले आई, तू घरे चला। हम नहीं जाएंगे, हमें पढ़ाई करने दो ना। मम्मी से बोल दो कि मैं ऐसी नहीं हूँ, समझे आप? हम कुछ ना जाने, चला घरे, तुरंत चला, तुरंत। नहीं, नहीं, एग्जाम आने वाला है, हम घर पर भी नहीं जाएंगे। अरे तोहार एग्जाम आवे वाला बा, यहाँ हमरे जियरा में धक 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 करत है, हम बहुत डेराइ गया है जानू। मतलब वो गलत कर दी, वैसे सभी करेंगे? हम नहीं जाएंगे, हमें पढ़ना है। भैया, आजकल जुग जमाना कौनो था ना आए बा। मतलब वो है बिटिया के ऊपर भरोसा बा, पतोहू के ऊपर ना भरोसा बा। ई जवन भरोसा तोड़ दे हैं, जाना तो उनका ना पूरा एकदम तहलका मचा गौवा में एकदम, सब अपने अपने मेहरारू बोला रहे हैं, समझू? तहलका मचा है तो मैं क्या करूँ? मतलब किसी की बेटी भी तो होंगी। अरे बेटी यहाँ के बहू रही, कहे कि नहीं हमके पढ़ावा, खेत ओत कुल बेच दे रहे हैं उनका बुढ़ऊ जानू। अब हम आपके ही आवाज में बात करेंगे, आपके जैसे। बतावा, ई बतावा तू पहिले, बिटिया कहा था ना, बिटिया पढ़ावा, पतोह जिन पढ़ावा, केहू के बिटिया तो ना हुई। ई बता, पतोह बिटिया में का बाटा बा? हम ये ना सुनाई आई, तू चला घरे बस, हम तो तू हम ना जाब ना। कैसे ना चलबू? तोहे माने आई, माई कहे बा, तू चला घरे, पढ़ाई के रहा जा तू। एग्जाम मतलब ना समझते होंगे, मेरा पेपर आ गया, मैं पेपर दे दूंगी, समझे? नहीं, तू चला घरे। हमें नहीं जाना है, आप क्यों इतना जिद कर रहे हो? माई कहे बा ना। माई कहे हैं, हम का कही था माई? क्या हुआ बताइए? अरे भैया तू चला बस, तू चला ना आए तो हम फांसी लगाए लेब अब्बे ही। तू चलबू कि ना आए? फांसी जिन लगाओ ना, पढ़ब चले मगर चलब घरे। हाँ चला, तोहे पढ़ाई के ना आए बा। पढ़ लिख के दूसरे के संगे चली जाबू तो हम यहाँ नूने बुआ चाटब तू। का बोलत है तू, ई पहले बतावा। तू चलबू कि ना आए? नहीं, तू चला अब्बे घरे ना। अभी देखेंगी और रूम वाली लड़कियां तो क्या बोलेंगी? अरे कुछ बोली नहीं, सब गई रूम छोड़ के, खाली है, तू पढ़ाई चक्कर पड़ी हो तू। तू हमका बर्बाद करबे हो का? काउ बर्बाद करबे है, हमें पढ़ाई देता ना, मतलब एक जने ऐसे ना कि हम वैसे नहीं जाता। हम पढ़ाई वढ़ाई कुछ ना दे, मोबाइल महंगी दे दे, ये पढ़ाई तो दूसरे। चला तू चल, चला बस, पहले तू चला बताओ। दिमाग सही बात नहीं। हाँ, हमारा दिमाग सही बा। चला, हम पढ़ाई हमें नहीं पढ़ना है। हम नहीं पढ़ने देंगे, चलो। सुनबा? का सुनी बताओ? बैग वैग ना ले, ऐसे चली क्या? नहीं, बैग वैग हम बाद में आके लेंगे। तू चला, अब चला बस। हॉस्टल मालिक नहीं देखी, जाए ना देंगे, समझू? चोरी से गेटे की भाग चला। पढ़ाई दे तो पेपर निचकराई गया बाबा। अरे पेपर के मारे गोली। हम पढ़बै। हम ना पढ़ाई देब ना, माई कहे से। काहे पढ़ लिख के नहीं, जौन पतोह होती ना हमारा हो जाए, समझू? दूसरे के संगे चक्कर चला, तू चला बस। अब का करे, पढ़ाई देते रह। तू चलबो कि नहीं? नाटक करबो, आवा, चला।